इतनी बेर बुआ बतलाने, अब हमार मन होता है, चला। चली? चला। का मन होत बा, चली? चला। सनक गा है कि इनके अरे रे रे रे, देखा, ये करे खातिर तू ये रात गया। अरे, इतना खाए लेहे हई कि कुछ कहाई के नहीं। अम्मा ने कहा तो कि हमेशा लेटी रही। तोहर प्यार हा कि पिपरा के भूत, रानी हो उतरत नइखे। तोहर प्यार हा कि पिपरा के भूत, रानी हो उतरत नइखे। का बताई, बैठी यही, घाम बहुत बुरा होइ गया है और कुछ काम वाम करे के मन नाय कहत है। बढ़िया आराम से हो तो खाए ले, पी ले, ऐसो आराम करी। मर मनई के देखे तही ऐसे अगल बगल रगड़े पड़ा है, रगड़े पड़ा है। पहिल बात तो पटेल कुनमी के जात सारा दिन खेते में बीतत। 4 बजे भोरही में उठ जइहैं। मर कामई काम, मर कामई काम, काम ससुरी ओरावे ना आवत है। है, हम काम वाम ना करी तो का करी? 4 दिन के जिंदगी है, एक दिन मर जाब, हरियर बांस कटही, अइसने कंधवा पर धरही, लइ जइही, माचिस लगइही, फोर्रा से बर जाब। यही सब सोच के हम काम धंधा बहुत कम करी थी। पता नहीं धरती पे आई कि ना आई। आ सोची थी जब हम आई यही तो 4 दिन की जिंदगी यह, काहे ना हम ऐसो आराम करी। मारा गोली, जेका करे क होई करे। तुहूँ बढ़िया आराम से मोबाइल लइ लेत हई, खूब वीआईपी आराम। बरवा ओरवा आज ना झारे है, केहू आवे तो देखी, कहीं देखा रहा जैसे चुड़ैलिन बैठी हैं। आज कपड़ा फाड़ होली हो गया है। देखा कहाँ मार दौड़ा तहाँ गए कि अरे भैया हम ना जाब, बहरे निकलबे न करब, लेकिन हमरे मलकिनिया बैठी है, ओके तो क्यों ना फारी भाई धोती पहने बा। चलते ही बोले बदला तनी खेती बाड़ी के हाल चाल पूछी। अरे भगवान हो, बैठे बैठे हमार जीव बियाई गवा, काट के कोनो गाना वाना गाई तब आओ। तनी से गाना वाना गाए का रहा था कि दिमाग फ्रेश रहा था। जौन आजकल मनई हमेशा बोझ बना बैठा रहथिन, हार्ट अटैक धइ लेत है, सर आधा पिराए लागत है। ऐसे अच्छा कुछ मुनमुनावे करे। पानी भर जात रहिले पछुअरवा नियरवा, की हो धई हो लिहल ना हमरऊ गोरिए तो बहिया, की हो धई हो लिहल ना। एका काहेरा बेटौना, की हो धई हो लिहल ना। आई उधारा गाड़ा का हमार बहन है। ई बतावा, तू बैठी रहत हो होली के दिन, अथवा तो अपना धोतियो देहे चीरे। जे धोतिया हमार चीरेस ना, कि हम चिन्ना फाड़ दे। अरे बाप रे। सुना, आज मेहरारू मेहररुए के धोती चीर सकत ही, मनसेधू के औकात नाय बा। आ चीरी के जौन देवर ओवर लागत रही भैया भौजाई में आधा हाथ रहा तो नहीं चीर सकत ही। और तू का घरे में घुसा है मेहरारू के नहीं, हम तो दुआरे बैठी। तू तो मेहरारू के नहीं घरे में घुसा है। आ तोहरे दिमाग नाय बा, हमरे लगे केहू के औकात नाय बा आवे का। जे हमार धोती चीर दे ना, हम संतोष पागल ना है, ओकर हम चिन्ना फाड़ दे ना। का करी भाई, हम बहरे निकल जी, हमार देख बुसकट चीर दे हैं, कल हमार दूर चीरिन डाल, आजे चिरवा दे का। तोरे तम दौड़ है ये नहीं, बस तू चिरौबा है ये। अरे तू हमसे दुई मेहरारू दुई मनसेधू लग जाए, जीत गए तो बताया। एक ठेहुना ये देव, एक ठेहुना ये देव, ऐसे ठेलब फटाफट गिर जाएंगे। अरे तो यार बल्लो तो बना बा, हाँ, मरबो हवा। ये बताओ पहले, हियाँ बैठे काम न देई। चली जा बगिया में, कम कम हुआँ टिकोरा लगा बा, हुआँ सब लड़कन झोरत हैं, अब वहीं जाके बैठी रहा करा। अरे हम काल गा रहे हैं, चार पाँच छक देला गा रहे हैं, बहुत हुल्लड़बाजी करत रहे, जौन जौन ढेला डंडा मारे, मार से खरखर खरखर सारा आम झर जाता टिकोरा। तो मान के चला घाम होई गवा बा, तू ही चला जा, ऐसे बगली बगली आदमी देख लिया कि देखात आए, नहीं देखात आए, तब तो लगे नाव चीरे फारे। आ निकल जा, पेड़ पे चढ़ के बैठा रहा, सिर्फ देखा कौनो गदेला आवत है कि ना आवत है। अरे तू ऐसे कहा दिया, वहीं जा, बस 10 कदम हमका उठाए के दुइ ड्रमों में ना दे। अरे कहूँ नहीं, तू पहले जाबे तब ना। हाँ, ना जाब। ना जाबे? नाही, तोका जाए को जा, जाता का। हम ना जाबे भैया, तू अपन चला जा, हियाँ हम घास कोड़ जाई कहीं नहीं। अरे सकतू, हमने जाते खेते बारी में, हम जाते सरसों हम लिया है, तू हो कमवा नहीं कर सकतू का? अरे थोड़ था जाई मकरा उचारे, तू हुआँ आमे के लगे चल जाबा, दुई काम होइ जाई। हम आम ताकब, तू करबे का, घर में घुसा रहबे। मोरे डर लागत है, बहरवा निकरत। नाहीं, कुछ ना होई, जा तू चला जा, हम जाई से करा ले आई। ठीक है, फिर हम जाते हैं, बगिया में जाते हैं। हाँ, जा। चलिए भैया, बगिया में बहुत तेज घाम हुआ है, जौन है, लड़कन सारे देखात हैं, पीटत हैं। अरे बुआ जाती हैं। अरे भैया, हम बगिया उगिया में ना जाबे। अब चलत ही कह देबे कि तू जा बगिया में, हम ना जाबे। कहीं काहे के दिन पागली हुआ मार लड़कन घेरे हमका। कहता आवत है, कपड़ा चीरब, कपड़ा चीरब, इबरे हम भगावत ही भैया, एनसी ना बताऊ कि इबरे हम आए। चलते ही घरे में, हम बुआ हमरे जाती हैं, चलते उनसे हंसी मजाक करब, हमार समय दीजिए, इनका भेज दे बगिया में जाओ, ओकरी अकरा उतार लिया। अरे हमका लागत है घसिया चले गई, कहत रही जाते नहीं का, देखत यहाँ का हमरे बुआ आए हैं। पहले हम पैंट वैंट पहन ले, जमा उमा ले, चलिए अपने बुआ के लगे पहले। बहुत दिल खुशी है, हमरे बुआ आई है ना, दिल खुशी रहबे करे। चलते ही बुआ लगे, पैंट पहन ले, बुस्कट पहन ले। अब एक चीज बाकी, हमरे बुआ यहाँ पहले शीशा कंघा लिए, बार झाड़ ले, तब जमा उमा ले तो बुआ लगे जा, पीछे जा। बस। आओ बुआ, ऐसे बैठा। ई कुर्सी है। इहे पे बैठे में नीक लागत। बैठा। बैठा थया। अबहिन जब हमार भतीजवा निकरी घर से ना, तो देखी कही हमरे बुआ जना झरावे बैठी है। अरे वो सोई गवा। हाँ? ओके तो वो सोई गवा। और सुने थे तू आजकल झराऊ सीख ले है यहाँ। का झराऊ? हाँ? तो पिरात है का? ना, ना, कुछ पिरात उरात नहीं है। हमका ई जौन झारे फूके वाला काम रहत ना, भाई सब बेकार है, हम जे दवाई कराई थी। बतावा का बोलबे, का कहबे, बैठाए तो लेहे है, हियाँ बजरा के केहू आवा ही ना। हियाँ क्यों नहीं आई? हमार घर दुआर है बुआ, तू टेंशन न ले। हम ही कह दे बुआ। का बताई बुआ, भाई तू हमको टेटाई जाबो। नहीं ना टेटा, बोला जौन बोलबे, आज के दिन भतीज खाती मान के चला माफ। माफ? हाँ। कहा थे बुआ, तू आज हमसे मिलबो कि नहीं थी? अरे मोरे राम, एकदम डायरेक्ट मिल। अच्छा ठीक है, मिल के करबे। का करब बुआ, का सोचे आज तू आई यहाँ बुआ, बहुत नीक सुख लागत यहाँ। आज मिल लिया, हमरा लगे आज तैं एक रात ओला ले। हाँ, तो तोहार इतनी सकल सूरत बा, हमरे मनसेधु के गोड़े के धोना तू ना आए यहाँ। कहा था एक रात हमरे लगे रह जा बुआ। हाँ, मनसेधु जानत है कितना हैंडसम, कितना सुंदर बा। कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, तू हमरे लगे सोवे बरे कहत है। अच्छा बुआ, हम गंगू तेली होई गए। और का गंगू तेलू नहीं तो का दूसर कुछ होई गया का? इहे हमका हुआ तो इहाँ लिया के आए बतलाए बरे। बुआ की मैं देखी का? हाँ। चला आवा चली। अरे ना बाबा ना, हमरे बस का ना बा, हम तोहरे साथे मुसहरा के कहूँ न जाब। चल बुआ। अरे भैया, ई बहुत जिद करत बा लौंडा। चल, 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 क्यों ना देखी, चल। हाँ? चल, क्यों ना देखी? चलते हो नहीं तो बैठिया। चल बुआ। सुन, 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 पहले तोरे लाज शरम ना बा का? लाते यहाँ बात। अरे लाज में तोरे गर्मी छाए बा। हाँ? अरे बुआ, अब इतना दिन बाद आई हुआ भाई, खाली चली जाऊ, हमको अच्छा ना लागी, हमहू का। आ तोहू ना अच्छा लागी। ना, ना, पागल है का? तू अपने रास्ते जा, अब आई के बतला खुद, थोड़ा, थोड़ा देर बतला ले, बाकी हम जाए आवे वाली कहूँ नहीं, ठीक? इतनी बेर बुआ बतलाने, अब हमारा मन होता है, चला। चली? चला। काय मन होत बा, चली? चला। सनक गा, हाँ, के इनके कुछ अरे, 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 आ देखा, ये करे खातिर तू ये रात या। हाँ बुआ, अब तू कहाँ से आई गया? ये आवत है, ये बतलाए। अरे बुआ, इन बतला कौन दिक्कत होता है तो का? अरे ऐसे हिरिक के बैठा जना तो हम मेहरारू बाटी। मेहरारू ही मान। कैसे मान ली? अरे बुआ है तो बुआ आधी मेहरारू होबे की। कैसे आधी हटी? देखावा कहाँ हटी? अरे टेटा ना, तू बतावा, तू का करे आया, हमका बतावा। हमारे भैंसी कब ने देखा? तो ये तू लोग देखत है, बतला के बैठा। सरवा बीचे में आई गवा, का बताई। ले अच्छा, हम जाते हैं। हाँ, जा। और तू यहाँ कि यहाँ ओकरे लगे हिरिक के बैठी है बुआ। अरे बच्चा, जैसन तू भतीज, वैसे वनहु भतीज लागत रहन। पहले हम लोग जोड़िया समौरी में रहे, अब तोका हम ना जानते, तू इतना जरा तंग है कि निकर के मर हमका बर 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 करे लगबे। यही बिन रुकी है ना। ऐसे बच्चा अपराध ना लगाए तो ठीक, हम आजे के आज अपने घरे दुआरे चली जाब, हियाँ हम रहबे न करब। हाँ, ठीक? चली जाए। और का, चली जा भैया।